हाँ? खोला भाई, साइकिलिया पकड़ ली, खड़ी करी यार, जौन आटे। हाँ। ला। हियाँ लाद्या साना में, जानता है ना, बकरी चिल्लाती हैं, ले जा अपन आगे लाद्या। हाँ, हाँ, छोड़ा, तो हम लाद लेते हैं यार। अच्छा। ए, चुप रहा, तू सब जने का चिल्लाती है? शांत, शांत, शांत रहा। अरे भाग गया यार। 1 रुपया कम ना है कि। मुहर्रम का त्योहार निपटाना है। दू दू जने का कमाए, अब एक पैसा भेजन ना है। उनका सबको जनात ना है कि मेला वेला का देले जइहे कि ना। कौनो ना देखात है, कौनो की निकाल दी बकरिए। देखी कौन हमारे बकरी बेचे लायक बात है। देखी कौन। ई बकरिया तो यार तीन बच्चा देत है तीसरे महीना, ये कितना बेचब? इन्हें तबे दूध पियत हन, इन्हों ना ठीक है। हाँ। ये खसी बेच दी क्या? एक बेच दी, ये ठीक है, कम से कम 10,000 के बिचाए। ये वाली, इहो ना ठीक है। इन्हन अबे बकरी है, कोरावत यह है, उहे बेचब, ये खसी बेच दी बस, यही के दाम मिले जौन मिले के। आवतो ना है कौनो टिकौनो, उनकी ऐसी तैसी मारो ना, फोने करे के पड़े हमका का। ई जौन हटे, मुहर्रम आई है, ओकरे बाद कहूँ ठिकातो नाहीं बकरी सकरी, एको बकरा सकरा कहूँ मिलतो नाहीं ना। लगत है आज जिने मुल्ला खड़ा हैं, चलिए उन्हीं के लगे पूछी तो जौन अटे का पता बेचबे करें। चलिए मुल्ला के लगे। भैया खसी बकरी बिचारू है। ए, टिकवा है का? हाँ, हाँ भैया। हियाँ आओ, हियाँ आओ, हियाँ आओ। बहुत सही सोचते रहे, हम फोन करे जात रहे यार। अरे साइकिलिया साइड में कइ दिया। अरे साइड में है भैया, साइड में है। ना गाँव बहुत एरखा दोखी है। आओ, आओ, आओ। बकरियन तो दिखाती हैं यार। पियासा उआसा नाहीं ना? नाहीं, पियासा उआसा नाहीं ना हो। बैठा, बैठा। ई बतावा, बकरियो खसियो वसियो बेचत हा? बेचत तो हैं यार। हाँ। कै ठे बेचत हा भैया फिर? बकरिया के ना जिन ले हा। हाँ। एक ठे हमरे पास बकरा बा। अच्छा। उहे निकलवइया है। उसे बेचे के एको ना विचार रहा बे। आपकिन के बच्चा हैं सब। अच्छा, अच्छा। अब बेचित हम एका कुर्बानी में, जानता है? लेकिन अब आई गया है मुहर्रम का त्योहार। हाँ। ताजिया वाला। हाँ, ताजिया तो आई गया है। वही में जाए के है मेला वेला दिखावे सबका। अच्छा, अच्छा। वही में बेचवाइए है और बेचित ना भैया। अबे वो सब पगारी ना पाए हैं, ना भेज देते हैं। अच्छा। लड़की हुए। यार खसी, तो छेड़िए तो यार बहुत। अरे एका ना देखा, ई तीन बच्चा देत है। जानता है? तीन बच्चा देत है? ई बकरिया तो यार। एक बकरिया के नाम जिन ल्या। हाँ, हाँ। जानता है? है वो? ई बकरिया हमार जानता है, तीसरे महीना तीन बच्चा देत है। तीन बच्चा देत है? हाँ, एका तो ना बेचब। आवा। आवा हो। यहाँ टिकवाई करे। छोया ना भाई एको। बकरी छोया ना, अच्छा? अरे यार। हे! दूरी रहा, दूरी रहा, छुआ ना। तोरा सबका छुए से रवाई जाती छेड़ी। जानता है? अरे यार, ऐसा बात थोड़ी क्यों है रवाज ही छेड़ी नहीं, नहीं, उनके डर बस जास। जा, ये बेचे बकरवा, उजर का। हाँ। देखा था? तोहार नाम लेते मूते लागू। अरे यार, अब मूते है, ये जौन आटे बकरा आटे तो। नहीं तो पहले ना मूतिस। अब बहन का जरूरी है? यार, हम से ना बेचता है। नहीं, नहीं, ओको छुआ ना भाई, छुआ ना, ना हम भलमनसी खोई जी हमार तो है। चला, ये बकरा के बतावा, आवा, छाहे चला। आवा भैया। ओहो मुल्ला। अरे। या इहो यार। अरे नहीं यार, एको इन्हन ना है, इन्हन के बेचवाइए ना रहे हम तो, एक ठी उहे बकरा बेचब बस। अच्छा। जानता है? यार, मुल्ला बेचत है ये ना, एको ना है, जौन आटे इन्हन बच्चे मिल जाते हैं। छोट छोट है ये वहाँ, इन्हन में ठीक है, ये तो वहीं तो सब। हियाँ आवा, हियाँ आवा। आवत ही मुल्ला, आवत ही। बतावा भिन। बकरवा के तो वही दाम बतावा, ले दे वाला। अरे यार, चीज तो है यार, तू बतौबे देवन। हाँ, तो हम बतावत हैं। बकरा 15,000 के एक जने चढ़ाए गा हाँ। अच्छा। जानता है? अब एक हफ्ता पहले तब हम उनका नकार दीन है। हाँ। ये छोड़ के त्योहार न होत, तो यही के मारा बेचत है ना, तो हम बेचबे न करी। अच्छा। जानता है? अबे, उ कुर्बानी में जाए कम से कम 25,000 के। 25,000 के नहीं कहबे यार, जौन आटे 30,000 के जाए। उ आटे। बतावा सही से यार, कौन दाम देई? तू कितना देबे बतावा? यार, बकरवा ठीक ठाक दिखात है, कम से कम से 30 से 40 किलो गोश्त निकलबे करे। ऐसा करी, मुल्ला बेचत है ये, फंसा लिए इनका अब हम। ई दिमाग हमार ठीक रहे। हाँ? ई बताओ मुल्ला, ज्यादा से ज्यादा 7,000 यार। हाँ? 7,000? हाँ। दिमाग खराब है, भांग खाए के आया है का? अरे यार, भांग थोड़ी क्यों खाए के चलब यार। तो फिर का, वह खाली हवा हवाई मारे। जौन देत रहा, 15,000 के देत बा, वही के बेचब, तो ओकर 7,000 कहाँ से बेचब? अरे यार, देखा था, दुबराई गया है एकदम, ओमे का हुआ है? दुबराए नहीं गया है। हाँ, बताओ तो, दुबराई गया है। खाली घाम देखता, इतनी गर्मी पड़ती है, तो पता है। अरे, गर्मी पड़ती नहीं है, हाँ। का कहती गर्मी ना पड़ती है, लेकिन ओकर शरीर दुबराई गया है। और अबे तक उ जान ले, कम से कम 50 किलो बकरा रहा है। हाँ? जानता है? गर्मी से 10 किलो गल गया। ओकर शकल देख के क्यों 50 किलो बकरा कहे ओका? तो ओका भाई लेके आए तो एकदम 14,000 पड़त हो तो द्या, ना चला। तो यार, मुल्ला मनता ही नहीं ने यार। कौन दिमाग लगाई हम आपन? चलो, कुछ और सोची तो मुल्ला बहकाई थी फिर। आ रहा 15,000 देत रहा, ये 7,000 बतावा था। चला ठीक है, 7,500 ल्या। तू ले ना आया है, खाली टाइम पास करे आया है, जानता है? जा और कतौ देखा। अरे यार, त्योहार आए बा सामने। अरे तो इतना त्योहार ना आए बा कि 15,000 के धान यार, खसी गोश्त कितना महंग बिचाता है, ज्यादा से ज्यादा 300-400 रुपये किलो। का बताया? 300-400 यार। अबे परसों आ रहे हैं रिश्तेदार, जानता है? हाँ। 800 रुपये किलो लाए हैं। कहाँ से लाया भाई? ढेमा बजरिया से। ढेमा बजरिया से? हाँ। अरे यार, हमार चार ठी दुकान ढेमा बाजार में चलती है, छह ठी दुकान रामगंज में चलती है। हमारा ये बेचत हो गया, बीमार सीमार। यार, बकरवा तो है, वैसे ना है, हमारा आज करी का अब हम? नहीं तो पटे उटे ना हमका लागत है, जानता है? मानत है ये ना, ना मुल्ला यार, करी तो का करी अब हम? कोनो कुछ, चल, 500 रुपया और बढ़ाई दी तही। का कहता मुल्ला, बताओ जल्दी। एक दाम 12,000 रुपया के नीचे ना है। अरे ले ना पड़े जा, जानता है? खर्चे की जरूरत यह है कि बहकावत तो ही जान आ जाए। मुल्ला, हाँ? अब लास्ट दाम, एक दाम और बताओ तो का? 8,000 भैया दिए बस। ना। अरे यार, ता बकरवो तो इतना मोट टाट ना जौन आटे, ओका देखा था, टीबी मरीज जस भवा। 7,000 की घाटा सही बतावा। ज्यादा से ज्यादा मैं 3-4 किलो चला, 11,000 दे जा, छोड़ा। मेला ना हो तो हम एक कप बेचबे न करी, जानता है? वह कहा था, ई गोश्त ज्यादा निकलबे नहीं करे हो मैं। अरे तू सब 12वाँ तक बेच लेते, हमका जिन पढ़ावा, जानता है? हाँ, पढ़त हो तो बतावा, पहले पैसा दा, खोलाई। मुल्ला तो मनता ही नहीं, नहीं। का करी अब हम? हाँ, कहा। मुल्ला, अब एक लास्ट दाम बोलब बस अब हम। बतावा, बतावा, जल्दी बतावा। 9000 रुपये देब अब हम। उससे ज्यादा नहीं दे पाओगे? अरे यार, वो लायक बकरवे ना, कहाँ से दी तोका हम? ले वाह, मजदूरी है ना, तो कुछ भी करी, दे, जौन देता है। और हुआ रहा, 15,000 देत रहा, वही कही दे होई तब। कहाँ धरे निकाला रहा यार? अरे यार, आजकल के जमाना जानते हैं, यह खराब है। पैसा लेहे रात जात है, तबो तोहरे सबके जनात। बड़ा देर लगा है यार गिने में। ए यार। हाँ? ल्या, 9000 पूरा है। हाँ? नहीं, नोट दे दी, नहीं, मतलब, गिनत रहा तो दे। परेशान हो गई, गिनते गिनते। गर्मी बहुत पड़ती है मुल्ला। बहुत सही यार, एकदम खूंटा गाड़ दे, एक गाड़ दे। का ऐसे कराओ के पगहवा के लड़कियन के जौन चरवहिया दे जा, 200 रुपया दे कम से कम, जा। चला यार, ला 200 पकड़ा, बात खत्म करा। चला, चला, तोका खोला दी। हाँ, चला यार, चल, घामो है बहुत तेज जौन अटे। चला भैया, खोलाओ जल्दी, हम चली। बाजार टाइम होत गया है, एक तो जौन अटे। आवा। खोला, खोला, हम आवत है ये पे, वैसे ना आवा, सामने से पकड़ा दी तोका। खोला भाई, साइकिलिया पकड़ ली, खड़ी करी यार, जौन अटे। हाँ। ला। हियाँ ला दे पाना में, जानता है? ना बकरी चिल्लाती हैं, ले जा अपन आगे ला दे। हाँ, हाँ, छोड़ा, तू हम लाद लेते हैं यार। अच्छा। चुप रहा, चुप रहा, तू सब जने का चिल्लाती है? शांत, शांत, शांत रहा। अरे भाग ये यार। ला, एको रुपया कम ना है कि।